ए भइया, तनी बहरवा निकरउ तो। ऊ का करे खत्ती? अब का ऑटो वाटो में से निकारत बाटे, ऊपर से एतना चौचक घाम बाटे। और जल्दी बैठो, जल्दी छोड़ी। अरे नाही बाबू, निकरउ, काम बा तनी, निकरउ भइया। हाँ बाबू, बोलउ, का भय? सरऊ नहीं कहे, जब हम ऑटो रुकुआवत रहेन, तब तू ऑटो न रोकेउ हो, तोहरे लोग एतना घामे में हमरे लोग खड़ा रहेन, आए? और जैसे मोटकी के आगे करेन ऑटो रुके खत्ती, तैसे रोकेउ हो, सरऊ नहीं के हमरे लोग काटीला तू, हैं? आए? पुरुष होई के पुरुष के अगेंस्ट जात बाटो, सरऊ नहीं के तू, आए? अरे तब से अगोरत अगोरत एतना ऑटो रुकुआएन, बाप रे बाप, अब जाए एक ऑटो रोकिन सरऊ लोग। कौन दुश्मनी बा तोहरे लोग का हमरे से, बताओ तो? आए, मने बताई दियो आज। अरे जब मेहररुए तोहरे लोग के ऑटो में बैठी हैं, तब ले एकदम दिल टूटा हुआ, एकदम ऐसन ऐसन गाना गवैबो जैसे लागी कि बस करो, एकदम होई गए, अब चले जाबो भगवान ही, एतना रौनहा रौनहा गाना लगैबो। और जब हमरे लोग बैठब, त तोहरे लोग का बैटरिया ही नहीं चार्ज रही। अरे नाही भइया, ऐसन कौनो बात ही नाही बाटे। बैठो जल्दी, तोहरे लोग का छोड़ी, नहीं तो रुक जाओ तनी भर, हम आपन ऑटोवा बंद कर दी, चार्जिंगिया कुल उतरत बाए। लियो, सार चूना लगाई के भाग गए। तोहार कमवे वैसे रहला कि सब तुहें चूना लगाई के भागी जाए। एतना मेहनत से तो एक ठू ऑटो रुका रहा, उहो तोहरे चुल मचा रहा कि काहे हमरे कहे पर रुका है, तब भागी नाई। अरे जेकरे कहे पर रुका हुआ, बैठो चलो अपने रस्ते, लेकिन तुहें तो चाही कि हमरे कहे पर रुके, हमरे जौन चाही तवन हुए, वका सुनावत रहे बैठी के। सुनावो अब। ने वनहन गलत करत हिन तो हम गलत बतायन है का? जवन रहा तवन सही सही तो बतायन है। ओकरे बुरा लाग गए तो हमार गलती बाय? कौनो अटैयो नाई देखात बाटे। ये बड़की अम्मा। का बा बोल? तू बड़की अम्मा हो? सार बोलबो गुनाह बाय। बड़की अम्मा हो? हाँ, हाँ, बोल, सुनित बाटी। कही था हमरे अम्मा काहे नाई समझौती हो? काव समझाई? आज हमार बरदेखुआ आए रहिन, तो बरदेखुआ वाले पूछिन, लड़की वाले पूछिन, "काव कराला लड़िकवा?" तो कहत ही, "नाक में दम।" मने यस कहे के रहा वन्हे। हम कहेन, "मम्मी, वह कारोबार के बारे में पूछत हिन।" तब मम्मी कही, "चूना लगावाला।" तब लड़की वाले समझिन, लड़का 420 है का? तब हमही माल संभारेन, हमही घुमाई फिराई के कहेन कि वनके कहे के मतलब बाय कि लड़िका पान लगावाला। लेकिन तई तो प्यार फुलगेनवा से करत है बे। बड़के बप्पा, नाई जाने तू कुछु, तू कुछु नाई जाने। सुनो, हमार वनके पैसी भरोसा उठ गए बाय। ई काहे? हम कहेन फुलगेना से I love you, तो वह कहा थी कल्लू I love you to. बड़के बप्पा, वह दुई लोगन से प्यार करत ही। ई कैसे पता चला तोका? अरे वह खुदे कहिन हमसे I love you to, एकर मतलब दुई जन से प्यार करत ही ना, और का? अरे गदहा, I love you to का मतलब हुअत है हमहू प्यार करित है तुहसे। आय, ऐसा बात है का? हाँ तब का, इहे बतिये बाय। तब ते काउ समझे है? अरे बड़के बप्पा, हम तो कुछ और ही समझ लिहन है। बड़के बप्पा, पहिले काहे नाई बतायो तू? पहिले काहे नाई पूछो तू? बड़के बप्पा, आज हमहू चलबै। कहाँ? न्योता करे। हियाँ दुई जन के बैठौते नाई बा, एनहू बैठी हैं। आ इहाँ तीन होइ गएन त और ना बैठई हैं। अरे हम्मे लइके तीन थोड़ी ना हुअबो, 2.25 हुअबो। कलुआ, ते मोटरसाइकिलिया खरीद लेते तौ नीक रहा। कम से कम न्योता हकारी नात बात रिश्तेदारी तो होई जात। बड़के बप्पा, सोचे तो रहन, लेकिन का करी, पैसा नाई है। अरे पैसा नाई है तो का भई, किडनी तो है, बेच दे। सोचत तो रहन, लेकिन दारू पी पी के एक ठू खराब होई गए। सारे ते दरुओ पियले। हम आपन नाई, तोहार बात करित है बड़के बप्पा। रहै दे भैया, हम पैदरे चला जाबै। का भई, अपने दाई बैटरिया डाउन होई गए। देखो कल्लू, तीने मनई के केरावा है हमरे पास। अरे तो तीने तो हई, बन गवा काम। अरे मोटकी के दुई जोड़ो दुई, एकर दुई केरावा लागत है। बड़के बप्पा, मैं चलूंगा तो चलूंगा, चाहे जो हो जाए। कल्लू भैया, मैं नहीं ले जाऊंगा तो नहीं ले जाऊंगा, व्यवस्था हमारा ढीला है। अब्बे हम यही लागब लोटे। लोटते नाई, ते कहूँ हमरे घर के हुअस? हम कई देब तुहका बेइज्जत। कौनो हम लड़की हुई? बड़की अम्मा, समझाओ यन्हे। तू ही समझाओ भैया, हमरे बस के नाई है। अब्बे यही भोकार छोड़ के लागब रोवे। मनई पूछिहे का भय, कहि दियब हम 100 के नोट धरे रहन, हमार छोड़ लिहिन है 100 के नोट। 100 के नोट हमरे हइये नाई है, 50 के नोट है हमरे। तो 100 के नाई, 50 के बतइबो। तो हम कहबे नाई कि झूठ बोलत है। लड़िका के बात सब सही मानाला, झूठ नाई मानाला। लड़िका भगवान समान हुअत हिन, लड़िका कब्बो झूठ नाई बोलतिन, अइसन बड़े लोग कहाइलिन। ते निहाइत हम्मे ब्लैकमेल करत है भैया। लई चलबो, पक्का है ना? यस नाई, हमरे सवाल के अगर सही जवाब दिहो तब, और यदि गलत जवाब दिहो तो यहीं से मुँह बनाई के सीधा निकल लिहो घर की ओर। कल्लू को किसी बात की चिंता नहीं, कल्लू के पास है काला दिमाग। बोलो। सुनो, एक ठू रामू रहिन, एक ठू श्यामू रहिन। रामू के मुर्गा श्यामू के घरे जाई के अंडा दई दिहिस। पहली बात तो मुर्गा अंडवई नाई दियाला। अरे, जबान फिसल गए, मात्रा नाई लाग हमसे। तो फिर से सुनो, रामू और श्यामू रहिन दूनो भाई। रामू के मुर्गी श्यामू के घरे अंडा जाई के दई दिहिस। तो बताओ अंडा केकर? तो बताओ अंडा केकर? हाँ, हाँ, तो बताओ अंडा केकर? रामू के अंडा कि श्यामू के अंडा? ऐसा है बड़के बप्पा, हम चूतिया नाई है, ना अंडा रामू के, ना अंडा श्यामू के, अंडा होइगा मुर्गी के। वाह रे कलुआ वाह, एकदम सही पकड़े है। बड़के बप्पा, तू जौने स्कूलवा में पढ़त रहे ना, वहाँ के प्रिंसिपल हमसे आई के ट्यूशन पढ़त रहीन। अरे ठीक बा, ठीक बा, चलो ऑटो रुकवावो, नाई तो यहीं खड़ा होइके बतकही करेउ। लेकिन ऑटोइया मिलत कहाँ बाय कि रुकी? हाँ, हाँ, बड़के बप्पा, कैसे रुकी? चलो अगमा देखा जाए। अरे हट, हट, हउआ दे आवत बा एक ठू ऑटो, हट, हट, हट। हे भैया, रोकव, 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 रोकव तो रोकव। हाँ, हाँ, जल्दी बैठो, जल्दी बैठो भैया, जल्दी बैठो। बहुत टाइम ना हमरे, बैठो जल्दी। ए, हाँ, हाँ, बाबू, बैठी थे, तना का जल्दी आन बाटेउ? कै मनई बाटेउ? एक, दुई, तीन, तीन मनई नाई बैठ सकते, दुइये मनई बैठ सकते, दुइये मनई भर के जगह ये बाय। तो का अब मोटका ऊपरा बैठी जइहैं, और का? हाँ, कउनो बात नाई बा, हम ऊपरे बैठी जाबे, हवा बयार लागत रही। हम तो बात ही बजावत रहे। जाओ बैठो, तब जल्दी जल्दी बैठो भाई, देर ना करो। बैठ गयन, चलो, लेकिन आराम से चलेउ। आराम से? मने बिदइया म पहुँचे के इरादा बाय का तोहार? नाही। अब आराम से चलिहे तब तो बिदइया म पहुँच पइबू। नाही, नाही, तब चलो 90 की स्पीड में। अरे, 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 हमार मैया रे, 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 गिरे। अरे, हमार मैया टूट गए गड़िया। का भई रे मोटकी? कुछो नाई, मजा आवत बाय। मरे कई स्थिति में बाटी, लेकिन मुँह से निकरी गन्हिया इनके। तो भैया, बस्ती कार्टून 706 वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो और हमारे चैनल का सब्सक्राइब जरूर करो। बहुत बहुत धन्यवाद।